जा वही भगवान के लगे जाबू ना, केन्ना परे तोहरे। अरे केन्ना ना कुल, उ तो जे करे, उ तो खुदइ कहे ना, जेकरे मन में। खुदइ मारे हो, झूठ बोले तो जाबू ही, खुदा खूनी नदी में बहाई जाबू, तेले में कराही में तली जाबू। देख लिया, हमार सरसई ने खियाए खियाए धाई देत हैं चराई चराई। अपना सहित छेड़क्का पाले अहिने, बेचिहैं खोचिहैं, इहे त हमार खेती है। ई इतना नाई पता बाटे कि इनका सही के का हुआ है। के का बरबरात है, ये नमस्ते। खुश रहा, भगवान बनाए रहे, हम तो डेराइ गए, हम कही हमका के कहत बाटे, पिछुआ से हथवा धइ लिहेस। अच्छा, भौजी कहाँ गई? भौजी वही खाए के ना पसरी यहीं है। खाली मोटका भैंसिया एक झउआ खाए बिधि रहथिन। तब बिटिया जानतू ना, जब ले तू रहू ना हमका सुख रहा है, लेकिन जब से तू चली गई हू ना, उ हमार एक कहा ही ना सुनत। अच्छा, अब जात है उनका बताई थी अच्छे से। हाँ, अच्छे से चला बिटिया, हम आवत ही जानू, चला घरे, हम आवत ही। अगर देखे पाउब ना, हम इनकर साइकिल ना टांग ना तोड़ ना देत बताई है, हमार नाम का हुआ है। के देखाता ही नहीं है। हे भौजी, भौजी हो, बहरवा निकला। हे भैंसिया, बहरवा निकल रे। का हुआ है रे? एक जब सुनात नहीं। का हुआ है? भैंसिया आई गयो हमारा राशन चुकवाई? हाँ, चुकवाई आई यही तो, तोर बापे कमाई खाता ही ने। नहीं, तोरे भतारे कमाई खाता ही। ज्यादा ही बोलत ही ने। ज्यादा ही बोलत, घरे ठेकान ना लेके चली आई, मुँह उठाए के हमार राशन चुकवाई, कुकुर। हमार घर है, हम चाहो जहाँ आए, तोहसे का मतलब रे? कुकुरिये तोर जहाँ घर बाटे, बियाह शादी में वही बाटे, ये थोड़ी बाटे। अरे मोटका भैंसिया, तै ज्यादा जिन बोला कर, समझ गए? ऐसे नोटवा धक दबा दे, मरिन जाबू, जानू। हम ऐसे नोटवा धक दबा दे, मर जाबू। ज्यादा ही बोला यहाँ कुकुरिये से। झगड़ा करे आई यही नहीं है, एक दाएं ठेकान ना लागत, घरे चली आई मुँह उठाई। भैंसियो खाली एक पाऊ खा के सोई रहत ही। तू बना के देथू? और का, हमहिन बना के देत ही त, तबे त खात हू, ठूसत हू भैंसिया। हाँ, ठूसत थइये, बना के दा हमई। जा बना, रसोइया मिले, जा। ले आओ निक निक आइटम। हाँ। ऐसे चुनकी जो चाल अरे हेर है, हमरे बिटियो का करे के आवत देरी ना पानी दाना पूछे के ना ते ओकर बरसा उचारत ही है। काहे ना उचारी, वैसे बटवाई के डाइने साहब पहुँचते में हमें करे। अरे, वैसे ना टई दे। अब हमार बिटिया आए ना, 2-4 महीने रहे, पूरी ठंडी रहे। हाँ, तो आई बाटे ठंडी बात, तू माई धिये बना के देबो कि हम आई? हाँ, चला, हम अपने बिटिया बना खियात, मगर तोका ना खियाउब, जाने? हाँ, बनवा तो हम ले लेब डायरेक्ट खनवा। आई तू ले लू, चंटो लाल का के ना छुआए दे मोहना में। उहे तोहरा छुआ, तो तोहरे बिटिया के छुआए देब, ना तो हम खाए न तो पाउब। देखित क्या छुआवत, चला तू बनवा। हाँ, हम का करे बनाई? तू सब बना के देबू। हाँ, ला बनाई तोका चपवाऊ। हाँ, भैंसिया, हम जाता ही है। अबे बना के लिया आऊ, समझ गए? कहाँ जाता हूँ? जाना तू बिटिया, तू आई गयो टेंशन जिन ला जानू। हमरा रहत बे, हमरा जियत बे, तू एक पैसे के जिन टेंशन लिहू, जानू। हाँ, मटका भैंस एक शकल ये देख के गोड़ा नहीं के हमका उल्टी आ जाए। उल्टी आ जाए। घरे ठेकान ना एक चली है मुँह उठावे के। हे, झगड़ा करे बदे आई। ऐसन का करे, कहा दे मोना तो ना पूछ देब जाने। हाँ, भतारन कर पूछबे नहीं करे, चली आई कुकुरिया से। हाँ। अरे, ज्यादा जिन बोल रहे, हम जाता ही है। हाँ, जा रे डाइनी है। देख, हमार बिटिया आई बेटा, 2-4 महीने रहे जानी, और देखत बने देख नाई जिन देख जानी, आँखी में भटकाइए बिया डाइले। ताई डाइल रे, त अपने बिटिया के डाल दे। हाँ। ओका देखते में ना हमार कपार फाटे ले। हाँ, कपार ना, तोहार कुल फाटे ले गा, यो बोला तो, तोर जैसे भाई बाप पूछबे नाई करत, नैहर में ठेकान लगबे नाई करत। हम तो अपने घरे दुआरे बाटी है, तोहरे बिटिया के नाई, हम कुकुरा के नाई चली आए नैहर। हम बोलाए तब हमार बिटिया आवत है। हाँ, तो खाए के नाई पावती ना, तबे तो बोलावत हो कि हाँ। पसेरी खाई, बनाई के देब खाई। अपने बिटिया के हम रजवारे घरे के नहीं, तोरे की नाई, नाई बाटे। रजवारे घरे भिखारी, इनकर घरे के बाटे ना, तो इहन रजवारे घरे कह दी, उ तो देखा था। भिखारी बनाई जे रे, हमरा दमादे और हमर बिटिया के जानी। भिखारी तो हबई के हन, हाँ, भिखारी। हाँ, छुछुआत रहत, तै के दिन बने खियाए आई है। तो अब ना बने के देबै ना, ठंडी बारे से चाहे परी रहे, चाहे हाँ। जैसे रहे, हम आउ बने के देहु, हम ना बने। रुक जा, तू पसरा, हम ना तोहरे ऊपर ना गरम पानी डाल देबै ऊपर। का बिट्टी, कब आऊ है? अबहिन का है हताऊ? पानी उनी पियो? हाँ, पिए। तहार एक मेहर बा, पूछबे नाहीं करत पानी ओनी। नाहीं पूछिन ही? नाहीं, नाहीं पूछिन है, बोलावा तो। कहाँ गई? ये घरा में ही घुसरी गई है। करे कहाँ गई? का घरा में होत बा? का हुआ है? बतावा। का हुआ है? ये बहिन हमार आई, पानी उनी नाहीं पूछ सकतू? तू ही पूछ लिया। का करे हम पूछी तोहरे बहिन के? रोज पहुँची रहे, एक हफ्ता ना बीते, रोज पहुँची रहा थी कुकुरिये से। हाँ, करियंडा में ऐसे दिखाता ही है, तू रोज पहुँची रहा थी। अबे तोका बताई थी, रुक जा। हाँ, जा तू कहन बतावा। बहिन हमार आई के देख के जरत हऊ तू? तो जरी ने का? ए ना जरतीन हमका देख के? अरे, तू ना ऐसे हवाई के हो है, एक लोटा पानी पूछ ले तो कट गया तू। ना। हाँ, कट जाइत। काहे के? कौनो दिक्कत? हाँ, कौनो दिक्कत? माई नहीं तो ज्यादा ही बोला थी। हमार बहिन आ जाओ करे, हमारा बहिनी के देख के जरा करे। का करे तोहरे बहिनी देख के जरा यू? तोहरे के डाइन ना होई। नहीं, डाइन ना होई। एक झउआ खाली खा तो रोज रोज ओलरी रहा तू खाए के। हाँ, तुहिन बनाइ के देता हूँ ना माई धिया, उहे। हाँ, हम ही बनाइ के देता ही रे। इनका कह दे, मार देबे, कहते पक्का। ना हम चली जा। मार देब। देखा, हाथ जिन चलावा, ज्यादा जबान जिन चलावा, जबाने साथ साथ हाथो चलता है तहार। ना दबा तोक दे देब। हाँ। जाना? है, अच्छा ज्यादा बोल मुँह ना अबे, अखी तक फोड़ देब, निपुर जाबू ही। देख ले कैसे बोलत है, अपने बहिन के ना बोलबा, कैसे कैसे जबान चलावत है, घरे दुआर ठिकाने ना चली आवत है। जबान चलावत है, तो तोरे ठिकान बा का? जा, चली जा तू अपने नैहरे, हम तो अपने नैहरे आ गई है। का करे हम तोहरे के नाई मुँह उठा के नैहरे जाई? भले तोहर मन से दू दारू और पी के बल्ब मारा तोहका, तबे चली आवत कुकुर के। ऐसे ना देख, निचोड़ देता है मुँह ने, चली जाबू हट के ही। नैहरे ले बुलाउबे न करे, का जाएंगे ये? हाँ, इनकर माई बुलाइन है। और का आवत है, हम माई बुलावत है, हम से बुलाई थे, आवत है। हमार माई इतना ना हो कि ओके राशन पानी चुक जाए हमारे भैया तब। हाँ, चुक जाए। हाँ, राशन पानी चुकवा जाए, यही नहीं ज्यादा बलबू में। और का चुकवाई ना, ये एक क्विंटल लेके जात, दाल ले जाबो, गेहूं ले जाबो, चावल ले जाबो, कुल लाद के लेके जात कुकुर ये। जाब लेके रे, तोर कमाई नहीं खाता ही रे, जाब लेके। हमारे भतारे कमाई ले जाता हुआ, खेते बारी में जात हूँ करे, खटाई। चल बोलबू। जाए चुप मार के खाना ना बनावा, बहिन हमार आए बाटे रहे, ठीक बा? और जबान जिन चलावा। है ना, हम बनाए बना के ना देब, अपने बहिनी के बनाए के दा, हम ना। इनका तो मारे के पड़े, मार खाई तबे सही होई, ज्यादा जबान चलता है इनका। हाँ, तो हम मेहर आइन, अपने मेहर के संभाल ला। कब बताए वहाँ हम। अरे मोरे राम हो, थक गए, बिटिया गए रहे ना, खाद छीटत रहे, कुल लील गा है ना, लुइये के ना, उ पुलिये कुल चारी डारत है, उहे रखिए छीटे हैं। अच्छा। अच्छा बिट्टी, हाँ। तै कुछ खाना ना, ना खाई? फूलन देवी कुछ में नहीं करती, मंथरा नहीं तो। रुक जा, इनका कलूटा माई के हम बताई थे, बहुत आगे होइ गई हैं न। जानत हू बिटिया? हाँ। तू देखत ही बहुत दुबराई गई हूँ। दुबरात है गई। ऊ रहे, सास अलग कह दे है बा, खाना वाना नहीं खा रही, दुबरा गई। रुक जा बिटिया, तू दुबराई गई ना। अब हमरे घर में राशन पानी रहे या चाहे जिन रहे, हम ना तोहार ना अब की तोहरे बिदाई दे कठार लाद देब। अच्छा, मंथरा देख के तब तक फूल जाई एकदम गद्दा। ओ डाइनिया का भूख फूले, ओसी कौन मतलब बाटे है? का माई, बिट्टी कब आई है? बिट्टी आई है बेटवा, अबई आइन है, 2 घंटा होइ गया, लेकिन अबई तक हाँ जौन तोहार भौजी बाटी कलूटा माई, हमरे बिटिया खाना पानी नाहीं दीन जाना। अबे पानी वानी ना पिए हिन? कुछ ना, हमार बिटिया देखता है, मुँह सुखाई गया हमरे बिटिया के। का रे बिट्टी, पानी वानी ना पाए ते भाई? ना पाए। अरे भौजी, एकदम गोड़ा नहीं निकल गए, का बताई माई? हाँ, तोहरा माई आ जाई है ना, तू जुड़वाई देबा, तब तू अपने माइन कोरी हो जाबा, जवन कही है ना, तब पुरनकी माई भूल के सिल्की माई लूगा पर कर चलबा। नाही माई, त टेंशन जिन, हम सदिये न कराबे, एकदम राड़ुए रहबे हम। राड़ुए कैसे रहबा? हाँ, शादी फादी न करबे, झंझटे न पानी दाना के। नाही बेटवा, जब ले ना लड़के के बियाह नाही होत ना, त कैसे कहा नाही बे, हमरे अउबे नाही करत बा, नाही त कह देइत। अरे बिट्टी, जा खाना वाना, पानी वानी देना, जान तो बेहोश वेहोश हो जाए, उहाँ देखत हो इतनी गर्मी पड़त है। तोहार बेटवा ना, हम गरीबे लड़की से शादी करब, जाने ओकर चाहे जहाँ कान उचार कह दे ना, तहाँ सुने बस। हाँ माई, अब तोहरे ऊपर बात, तू चाहो जौन करा, चाहो शादी कराओ हमार, चाहो जिन करावा। हाँ, नाही, हम गरीबे लड़की से शादी करब। हाँ, ठीक है। चला बिटिया, घरे में हम तोका खिचड़ी बना खियाई, चला। नाही, हम खिचड़ी ना खाब, हम पता काउ खाब? हाँ। राइस खाब, पिज्जा खाब, बर्गर खाब। अरे, ओकर समोक मंगाई देब ना। अरे माई, जानता हूँ, हम जाते लेके आए बिट्टी भी देब भाई। हाँ, हाँ, शाम के लइया, झोलम करिए, पन्नी में लइया, उजर की पन्नी में जिन लाए तो ना, कुकुरी में सूंघत रहे ना, छोड़ ही लेत है। चला ठीक, हम जाते अब लेके आए थे ना। हाँ, जा लेके आओ। हाँ। अरे बिटिया, अब की तोका ना हम ढूढ़ी इतना बांध के दे ना, दुई बोरा चूरा कुटाई दे, अपन घरे रात उठ के ना खावा केहू घरे। चला। का रे हे दुलहनिया, दुलहनिया, हे कलूटा माई, ई कलूटी सुनत ना रे, चोज्जर होत पता न का कर। का हुआ बूढ़ा टूढ़ा के समय कलूटी बनवाता हो, तू बड़ी ओज्जरिया हुआ, हाँ? अरे तोसी तब वो ठीक है, यही है, तो जब जवान रहे ना, तब चार चांद लागत रहा हमरे। हाँ, तू उड़त रहू, पखना जामी आई रहे ना। और का, पंखा त जामा ही रहा, तोहरे की नाई नाई सुकुड़ी रहत, उड़ी उड़ी काम करत रहे। त अबउ करा, अबउ का हमार दुबरानी है, हमसे मोटा ही है, हट्टी कट्टी। हाँ, लड़कियन बच्चा भा ना, आई तोहार जांगर खियाइ गया, आई हुआ। हमरा दू दू तीन तीन ठे लड़किया भए हैं ना, हम तो बुढ़ाइ गए यही है। हाँ, तो रोज छोहारा, मुनक्का, काजू, बादाम खातू, हमें बदे का उलावत है, तू दुबरान जाता ही है, सुखा के लकड़ी हो जाता है। कहा तू ना चोरा चोरा ना आई हुरतू। मार तू देन दे तो चोराइ के खात है। केस माई है कुलच्छनी, तोसे झगड़ा करत हो। अरे तो हई कुलच्छनी के बाटे, घर दुआर छोड़ के आई हो एक ठिकान। हे रे, हमरे बिटिया के ना कुलच्छनी बनाई जिन जानी, हमार बिटिया कितनी संस्कारिक बा है। तू तो देखात ही नीचे से ऊपर ले संस्कार। हाँ, ज्यादा बोली है, अरे, ज्यादा बोली है। रुक जा बेटी। हर कह के ना, अगर हम ललकार देब ना, तार छोटियो चार के हमार बिटिया मारे। हाँ, तो यही सिखाओ, तब ठिकाना नहीं लागत बाटे, वही मन से तो ठोका थिन, तब चली आइन खेत देवा। नहीं। हाँ, ज्यादा बोलबू, करेठ माई, कइले माई। अब हम चल्लाई देब ना, पूरा गाँव के मनई छाप लेही, समझू? हाँ, छाप लेही, छाप लेही, जैसे बोलत हूँ। मारत बा। बुढ़िया मारत तोहार ना, अब हमार बिटिया है ना, देखा, का करी तोहार गति हम बढ़िया से। कर तू कान खड़ी है, करा। हाँ, चल बिट्टी, तई मार, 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 मार बिट्टी, मार, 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 मार। बिटिया से। और मार, और मार। बहुत अथी होत बाटे, जानू। चलिए बिटिया। इहे सउर सिखवत हूँ अपने बिटिया ना, तोहरे बिटिया के कतई ठेकान लागे, एक दरिस जाई त एक दरिस चली आई। हाँ, देख कैसे ना ठेकान लागे ना, जब घर चढ़ के अपने बिटिया के ठेकान लगवाई देब। ये जूती देखत हूँ, ये जूती ला मारब कना साठ हो जाए। ये जूती तोहरे मुँह में डाल देब, चला जाए सड़सड़ात की जानू। कोई ये डाइन टूढ़ा बूढ़ा। हट, चली जा कलूट माई, ज्यादा जुबान लड़ावत घर ना बेचवाई देत, कहत का रहो। हाँ, हाँ, देखित कैसे बेचवावत ही रे। हे कुकुरिया, देखित त कैसे बेचवावत ही। कुल जगह जमीन हमरे नाम बाटे, देखा, तोका ना हम बेघर कइ देत, बताओ तू। डाइनियो नहीं के। चल बिटिया। कहो भट्टा दारू, तू आइ के बैठा बाटा, माई धिया माई हमें चढ़ के मारत आइन हमरे नोटा पे। अपने माई के ना हेरक पाऊ तो। केथा बिना मारिन, का बतिया है? का बतिया है? तहरे गलती होए कौनो, बोले होबू ऊंच नीच तो मरिए ने। अब यहाँ हम बोलब ऊंच नीच, माई धिया बोलत ही, एको दाई मुँह नाई बंद होत है। पिरियाबा नाई करत, कचर कचर नाधे रही। लपत जोट की मारे लागिन, कहत ही तो का हम घरे से निकरत, हम जात ही नहीं घरे, बताइ दीते अपन ही बनाया खाया। काव नहीं हेरे, काव करे जाबू? का करे जाबे, जब मारत पीटे ताहिन अपने बिटिया के बोलाए लीन, मारत ताहिन है, मरवावत ताहिन है, तो हमहू जाब, हम रहब ना। अरे बहिन हमार आई है, पानी दे दे, तू खाना दे दे, तू का करे मार खात हो तू, हैं? एक एक थरिया खात हिन, हमार राशन चुका जात बाटे, हम ना बनाई देब, बताई देत ही हैं। हम जात नैहरे, बस अपन ही रहा, अपन बहिन जोगो, माई जोगो, बस। अरे तो नैहरे चली जाबू तो कवन कमवा बाटे, नैहरे में ही रहा ना, घरे काम धाम के करे, खाना वाना के बनाए? तोहर माई बनाई, तोहर बहिन बनाई, जौन हमेशा हफ्ता ना बीते तबे बोलाए लेथी। अरे तो माई बुढ़ाई दे खाना बनाए। मार बुढ़ाइन गई यही, भाई ये पथरगो कोल्हू खाई खाई एक थरिया। आ ये मोटाई भैंस भाई है, इनकर माई दुबराई गई यही। हम ठीक बा, तब जा। हाँ, और का बा बेटवा, ई केस बारी गई बे? अरे, कहाँ मारी हो माई इनका सही के? अरे बेटवा, हम खाना गए मांगे ने, हमार हथवा मसक देहेस का। अरे जा, तोहार नरकम ठिकाना न लगे टूड़ा, मारे न मार रीरी खड्डी टूट गई, जाते माई के लगे, हम दवाई करा अरे तो बुढ़ापा मार पे ही तहिन मारे हो भी उल्टा बोलता ही ते। अरे हमार बिटिया खाना मांगे गई रही, ओका चमटा लाल के ओकरे हाथ में छुआई दीन बाटे। अब आज छुआओ भाई, देख ले, इतना कलाकार तोहर माई यहिन कि का बताई। अरे, तोहसे कम कलाकार के हुआ है, मारू अपने सब बुढ़ापा, हमार छोट बहन उमार पे तो का? भट्टा दारू तू देखा है, तू तो बहरे बहरे बाटा हो। जाना तो है बेटवा, हम सत्य सत्य कहत ही, हम इनका छुए तक ना आई। देखा, माई हमार झूठ बोले, बुढ़ाई जाए। जा भाई, भगवान के लगे जाबू ना, केन्ना परे तोहरे। अरे केन्ना नाई कुल है, उ तो जे करे, उ तो खुदे ही कहे ना, जे करे तू मन में। खुदे ही मारे हो, झूठ बोले तो जाबू ही, खुदा खूनिक नदी में बहाई जाबू, तेलम कराही में तली जाबू। तोहर माई तलाई जाई, हम का करे तलाई जाई, जवन इतने झूठिए बोलत हईन, पापा को ना डेरात हाँ, पापा को ना डेरात हूँ। इतना दिन से आऊ है, तोहर आरती उतारे, तोहका घरे में ले गए, तोहके इतना दिन से जोगवा तो तोहका मरबई ना कि आज हमार दुई दिन बिटिया आएगी, ओकर खाना पानी ना देता, ओकर अगत करता हुआ। जाए हम कबहू ना आउब, इही अपने बिटिया के लेके चाटू रहू। जा, जा, देखी तोर भाई बाप कितना अमीर है, एक दिन न ठेकान लागे, फिर लौट के आऊ, जा। ना आऊ, अपन हाँ, जा। बिटिया लेके रहा। हाँ, जा। हाँ, नहीं जरबना, तू तो हमारी ओर बोलबे नहीं करबा। ऐसे बेटवा हमका ही मारे रही है, ऐसे जैसे तोहका ढकेल के जाता। तू सब नहीं मार पाऊ, मारे हो तू सब मुँह ना फूट जाता है एकर। हमका अब बोलबा का, अब बुढ़ाई देन हमरे मेहरारू के तू सही डांटा तहत गाऊ है। जाए भले जाए, झंझट खत्म हो जाए, चली जाए नैहरे। बेटवा टेंशन जिन ले, हम बना खियाब खुद। हाँ, ठीक बा, जा। हाँ, तोहका से बचपना जब पालत पोसत चली है ना उबिया ने, अब न उबिया भाई हम। ठीक बाटे है, जा देंका। का भौजी, के भागी जातू कहाँ? भागी जाता, नैहरे जाता, और कहाँ जाई? अरे नैहर जाए टाइम होई गै बे। और साइत लिख जात का नैहरे जाए बदे? अरे नैहर का करे जातू हुआ? नैहरे काहे ना जाए? तोहर माई मार खेद देन, ऊपर से अपने बेटवा दाग देन, कहतइन कि हम मारे हैं। अरे तोहू माई बुढ़ाई देइन से मारे तोहका? नहीं, तोहर माई एकदम बुढ़ाई नहीं गई, अबे जवान ही ने। तू मसक देई, मर जाबा। एस कलंक जिन लगाओ माई के ऊपर, जान दो न्याय। तोहर माई बहुत हुआ है कि शरीफ हई है। नहीं। आग लगौनी है, डाइन है वो। हमका पाँव इतना मार खाए ले जाए। अरे यस बोलबू तो गाँव वाले सुनही ना, काऊ कहीं बेइज्जती हो जाए, हमारे से नकियो की ना कुल कट जाए। भल भी नस कट जाए, हम तो वही चाहत ही ना कि ये तोहर से कट जाए, सब कट जाए। तो चाहबे करबू यही से होई घर में, मतलब कुल झगड़ा हो जाए। हाँ, तो झगड़ा हो जाए तब ठीक रहा, जवन एक डाइनिया आई बाटे, उ तो सोचत बाटे कि हम रहबे नहीं करी, जर से घरे नहीं। भाई ये कुछ नहीं बोलन मारेन तो? भैया तोहर का बोली ही, अपने माई कोरी से बोलत हन, उनकर माई चूनी चढ़ा दी ना, बोलला छानत हन। अरे जाए तू झंझट छोड़, तू चला घरे रहा, जानता हूँ मैं ठीक से। हम रहब ना, तू जा अपन उही तोहर माई बनाई ही, खियाई ही, तू से खात जाया, तब संतुष्टि से रहत जाबा, हम जाते नहीं घरे। अरे तोहू जिद्दिया के वैसे जा, तू ना जा। जा। माई। का हुआ बेटवा? हम आई गए बाजार से। आ गया है, ये बलु, ये गोलिया आवत रहा, कुल छितरान रहा है। अरे जानता हूँ, चाउमीन उमीन मिले ना, हमका सामान में खरीद ले, घर बन जाए, बना लेबे कर तू। हाँ, कुल बना ले आई थे। ये देखा, ये मटर उटर, छोला वोला सब बा, चाउमीनो भी सब बनवाए का जानता हो। हाँ, चाउमीनो में दुलहिन जाना तार रिसिया गई नैहरे। अरे हम आउस मिली, हमको लौटवा दे, मानबे नहीं करेन। जाए देबा बेटवा, भले गई जाए, हाँ, हमका सक मारबो के सोपर से जाए बेटौगस बढ़ के बतावत रही है। अरे का भवन तुम चली गए नैहरे का? तोहका नाई पता बाटइ है, मारे से हमका तोहका गई भैया तोहरा दागत रही बड़के बेटउआ से। तू गई हम गए, हमका इतना कलेकार यही है। माई बेटवा माला गौजी करे चाहत रही है। जान तो माई, ओका हम लौटा लौटी ना, लेकिन जान तो रोवत जात रही और गाजे चली जात रही। सुने गाँव वाले काउ कहीं अपने सबके। अरे गाँव वाले के सुनाई देना, हम संभार लेब गाँव वाले के। उनका जाए दे, कौ दिन ठेकान न लागे, तीसरे दिन लौट के यहीं वो देखत रहा, फिर लौट के यहीं आई हैं। हमका पता उनकर नैहर वाले केतना कैसी नहन है। कुलो छरइए। अरे, ऐसा ना को मारे के चाहिए, जानता हूँ, हो केहू के दूसरे घरे कहीं। अरे, हम मारे हकू, हमका सक मारे से, हमारे बिटिया के मारे से, का एकर शादी के दिन नैहर में नहीं आई सकत? अरे, कहा तुम्हारे रीरे खड्डी टूट गई बे। रीरिक ना कलाकार है ये, इतनी कलाकार में रीरिक ना करे, कहते हैं, मेरा खपड़ाइए खड्डी फट गई बे। का बता, चला हे, चला बना जाए, चल बिट्टी। हाँ, चल ताई बनाई थे, लावा हाँ। खाई जा, जाई हो, सोचिन बेटवा और महतारी मलगौजी कराए दे, हाँ। बस निकाले कराए। बनवा जल्दी, बनवा।